कैसे लटका के बैठे हो बे? यार, गए रहे बाजार शाम का, हुआँ कोई पीछे से मार ली साला, पूरा टेंशन होइगा। का? पीछे से कोई मार ली, तुमका पता ही नहीं चला? हाँ यार, नहीं पता लगा। अबे कितना बड़ा एक्सपर्ट रहा बे, मार ली, तुमका पता ही नहीं चला। मालूम नहीं यार कितना बड़ा एक्सपर्ट रहा, लेकिन साला मारिस तो हमका मालूम ही नहीं पड़ा। तो का कहीं झुके थे का, तुमको पता नहीं लगा? नहीं यार, झुके तो कहीं नहीं रहे, लेकिन दुखात बहुत बा भाई। तो हियाँ मुँह लटका के काहे बैठे हो? जाके दवाई ववाई ले लो। हैं, मुँह लटकाने से दर्द कम हो जाएगा क्या? का? दवा? अबे दवा किस लिए ले लेबे? अरे तुम ही तो बोले बाजार गए थे, कोई पीछे से मार ली। अरे साले मन दुख रहा है साले हरामखोर। अब पर्स मार दी साले, तुम इतनी देर से का समझ रहे हो मार दी? अच्छा साले इतनी देर से रस ले रहे हो, हाँ? ये बेटा मारेंगे, ऐसा मार मारेंगे साला, तुमको मार के साले खगड़ी बना देंगे। पर्स मारी, हम तो कहीं कुछ और मार ली। साले हरामखोर, बैठ साले, यहाँ चल। साले इतनी देर से मतलब, अरे साले, हमरे गाँव के लौंडन के, साले क्षेत्र के लौंडन के यह दशा है साले। कहो आम तो सुनिए समझिए साले इमली। भाग साले यहाँ से।